अरे हम दवाई लाई राम, हम दवाई लाई राम, आज्ञा दे दो हे रघुराई, हम दवाई लाई राम। अरे दादा हो, अरे मालिक हो, ओ मालिक, अरे बहुत मारिन मालिक। अरे दादा हो, अरे दादा, अरे बहुत मारिन हो, बहुत मारिन मालिक हो, ओ मालिक। क्या हो? हाँ? क्या? मालिक, सोवत हो? हाँ? अरे दादा, क्या है? अरे मालिक, सोवत हो? का भवा? हाँ? का भवा? हाँ। ओहो, तो काहे इतना बेजार हो? मालिक, पटीदार तोहरे हमका बहुत मारिन। अच्छा, पटीदार हमरे? अरे तो उनके धन बहुत बाढ़ा है, तो काहे तू का मार बैठे? नीक नीक द्वारे पर चारपाई पहुड़ा रहे। पहुँचे, पहुँचे और हमसे कहै लागे, हमसे कहिन कि कमवा प काहे नाहीं आयो, कमवा प काहे नाहीं आयो? हम कहा मालिक, नाहीं फुर्सत पायन, ये लिए कमवा प नाहीं आयन। हाँ, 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 फिर का भवा? अतरा हम कहते रहे, तैसे एक बहाना और ढूंढ लीन। हमका देख्यो जब, कहै लागे तो चारपाई पर से काहे नाहीं उतर्यो? अच्छा। हे मालिक, अरे उतर के ठाड़ होई तो उससे पहिले मामला जोते लागे और मामला करे लागे, उतर के ठाड़ होए मौका नाहीं मिला। बहुत गलत किहो। चारपाई पर से उतरते हो, तुरंते जाते हो घरे, दिया जलौते हो और थाली सजाए के उते उनका आरती उतरते हो। ने मालिक, खटिवा उल्ट दीन, खटिवा उल्ट दीन मालिक, और दुई तीन लात चढ़ा चढ़ा के मारी। अच्छा, लाता लात मारिन, वाह। अरे दादा, चढ़ ऊपरे मारिन है दुई तीन लात, या करिहाव जवाब दे दे मालिक, करिहाव जवाब दे दे। तो कई लात खायो का हो है? हाँ, कई लात खाए का हो है? कहै लागे कि तू हमका देख के चारपाई पर से नहीं उतरे हो। 3 दिन से तू का कामे पर आई थे, तू हमरे कामे पर नहीं आयो। तू का चाहत हो, गाँव में रहबे हो कि नहीं रहबे हो? तोहार लड़के बच्चे केकरे में निकरत बैठा था? हम कहा मालिक तोहरे। कहें तू बगिया बिरवा, केकरे बगिया बिरवा लकड़ी लावत हो? हम कहा मालिक तोहरे। ऐसे कहा किया ना। हम समझी था कि तू का मौका भी नहीं लागे, इसलिए तू नहीं पहुँचो। लेकिन उनका हाथ ना उठावे के चाहिए। समझाए दियो, समझाए दियो, नहीं तो ए मालिक। कहबे तो कहबो कि कनौलाल गलत कहा था, लेकिन एक काम करो, ई मामला आगे बढ़ाओ। हम करब रिपोर्ट, लिखाइब उनके ऊपर मुकदमा। यह का जान लियो मालिक। हाँ, चुप्पे बैठो ना। 2 दिन से बुखार चढ़ा रहा, अगर नहीं तुरंत उतर के चारपाई पर से नीचे ऐसे बैठ पायन, तो वह क्या खातिर मारे के चाही, मारे के चाही मालिक। गलत किहिनी भाई, गलत किहिनी, बहुत गलत किहिनी। हे, तू बेजार ना हो, तू रोऊ ना हो, रोऊ ना, तू का इंसाफ मिली। हे मालिक, दिया भर धूसी पड़ी है मालिक, दिया भर धूसी पड़ी है, यह मेहरबानी नहीं। हम तो कही थे कि बुलाओ 100 नंबर, हाँ, और लिखाई दियो मुकदमा। ए, कुल रुपया गर्मी निकल जाई, या का जान लियो मगर। चाहित हमहू यहाँ है, चाहित हमहू यहाँ है मालिक। हाँ, चाहित हमहू यहाँ है कि ये लगावे चक्कर कोर्ट कचहरी क। हाँ। हमका जवन बतावे रहा, हम बताई दिहन। अरे जवन तू सबे कहियो माई बाप, तौन गलत थोड़ो कहिया, गलत थोड़ो कहियो मालिक। नाकन तोहार दिया भर कूट डारी। बहुत गड़बड़ किहिन, बहुत गड़बड़ किहिन। तो मालिक का कहा था? अरे हम कहित तो है, हम कहित तो है, और कौन मेर कही कि इनका सबक दियो, और जब तक ये सबक ना पइहैं, यहका जान लियो, ये ऐसे आए दिन तुहका और तोहरे बिरादरी मा पता नहीं कई जन का ऐसे ठुकवावा करिहैं जब मन करी इनका, यहका जान लियो। दिया भर धूस गए, मेहरारू लड़के सब चिल्लान किहिन, अब इनके दाया ना आई, इनके दाया ना आई मालिक। तोरे जवन समझ में आवे तवन करो तू। हाँ, यहका जान लियो। का भा हो? हाँ, का भा? ए मगरे, लुटावन भाई बताओ। अरे मालिक, पटीदार तोहरे मारिन दिया भर, दिया भर धूस गए मालिक, ये मेहरबानी। तो खाली पहुँचे बा तोहरे द्वारे बा, तू का काने लागे? कोनो गलती तोहरो रही होई ना? नाजायज, नाजायज, नाजायज मारिन। ये भाई मगर यहाँ बड़ा तरफदारी न किहो, तै सोच समझ के बात करो, तोहार 100 रुपया अभी तक नहीं दिहिन। हाँ। कवन सलाह अभी तक दिहो? कौनो नीक सलाह दिहो? हम कौनो सलाह ना दिए ना लुटावन भाई, का जान लियो। और एक बात और बता दी मगरे, ज्यादा तू का समझावे कोशिश करे तो छोड़े नहू ना, नीचे नहू ना लिखाऊ। हे कनौलाल भाई, केका हमरे ऊपर लिखाई दिया? जा भैया, हमहू लिखाई दियो, जाओ। वाह, का कही तोरे सोच का कनौलाल भाई, बहुत अच्छी सोच ही। तोरे न सोच राखे वाले समाज मा है तो समाज का आगे बढ़ी, समाज मा विकास का होई, गांव के विकास का होई, जिला के विकास का होई, प्रदेश के विकास का होई, देश के विकास का होई, जहाँ तोरे अस मनई है। जा भैया, हमहू लिखाई दियो। ए मालिक, कब्बो द्वारे पर तू पहुँचे होए, चाहे ये मालिक पहुँचे होए द्वारे पर, तुरसे अगर खटिया बैठे रहन होई तो उतर के तुरंत पाए लागी किहन होई, तुरंत हाथ जोड़ के जौन हमरा लाग रहा होई मालिक किहन होई, लेकिन ए मालिक गरीब धुरी दुखिया आदमी है, नाई तेल मुकवा लगाई पायन उनके तो का मरिहैं मालिक, तो का मरिहैं? ए भैया, चोट जौन तोरे लागी वापस ना लौटी, वे गलत किहिन ही, हमका मिली है, उनका हम शर्मिंदा कर डारा। चोटिया हमरे लागी, पिरात हमरे है। तूसे सबसे इंसाफ मांगित। या मालिक कहिन ही कि जाओ रिपोर्ट कर दियो। लेकिन तनी तनी बात पर दावा रिपोर्ट करो, तुहू कोर्ट कचहरी के चक्कर लगाऊ, वो कोर्ट कचहरी के चक्कर लगावे, तुहू दाम कौड़ी बहाऊ, वो दाम कौड़ी बहावे, तो ई नीक काम ना आए। अगर मिट जाबे हो, आपन धन बाढ़ा हो तोहरे, उनके तो धन हइये है, वो आपन बहाइए, तुहू आपन बहाऊ, लगाओ कोर्ट कचहरी के चक्कर, अरे हम बर्बाद हो जाबो। ए मालिक, रिसियाई जइहो तू सभे गाँव सुजार दिहो, उजर जाब ठीक है, लेकिन मालिक लिखाई दियब, मालिक लिखाई दियब। नीचे लिखवाऊ ना हो, जब तक ये ना लिखे जाइए तब तक ये ऐसे बताइए। और तू का का कही भाई, बड़ा बड़कवा हो, तू का नीक नीक सलाह देक चाही। जाए के तू जे इनके ऊपर हाथ उठाए नहीं, तेहसे जाते हो, कहते हो कि काहे गलत काम किहो, उनका अपने भूल का एहसास हुअत, जाते हो उनका समझाए देते हो, जतरा समयवा सलाह इनका दियो, उतरा समयवा उनका जाते हो, और इनका उनका मिलावे के कोशिश करते हो, एक दूसरे के समझौता करावे के कोशिश करते हो, लड़ावत हो, लड़ावत हो, गाँव मिटावे में बाझा हो। ठीक है मालिक, मगर ये कौनो वस काम ना करिहै, जौने से गाँव का छवि धूमिल हुए, टोला क छवि धूमिल हुए, और तोहार सबके छवि धूमिल हुए। मालिक, कौनो वस काम ना करब। एक जन का एक जने कुछ कह दिए, तुरंत उनके सलाहकार बन के पहुँच जाओ, उनका कह दो ये गलत किहिन ही, हाँ, इनका सूली चढ़वाए दियो, इनके ऊपर रिपोर्ट कर दियो, बुलाए लियो 100 नंबर, अरे मिटाए दियो। तोरे अस मनई सलाहकार हुए मिट जाई गाँव। का कहे? एक बात जान ले लुटावन, लिखाई तब दम लिया, लिखवाए दिया तू हूँ। हे बकरी। मान गयन मालिक, तू हमार सबके फैसला का करबो? तू हमका सबका इंसाफ का देवइबो? जब अपने सभे लड़े लाग्यो, लड़ाओ मालिक, हमार सबके ऊपर वाले हैं, वही दया करिहैं, वही नियाव करिहैं। जाइत है मालिक, जाइत। देखो तोरे मुँह का कहत हैं, तोरे मुँह कहत हैं, लड़ो दू जने, और हम जाइत है। इनका आपन मामला ठीक, इनका आपन पीड़ा जनाए पर थी, और हमहू दू जने लड़े लागे, देखो निकल गए। तू आए के हमार आँख खोल दिहो लुटावन भाई, लेकिन मगरे के देखो, कहीं लड़ो दू जने, और हम जाइत है। कब तक ई सोच रखबा हो तू इनके प्रति, ये हमरे प्रति, हम उनके प्रति? जब तक एक दूसरे के बारे में अच्छा ना सोचिहो, जब तक एक दूसरे का बनावे के ना सोचिहो, एक दूसरे के विकास ना सोचिहो, खाली हम उनका पाई नीचा दिखाई दी, वो उनका पावे नीचा दिखाई दिए, वो तनी भर उनका पावे उछाल दिए, हे भाई, गांव बर्बाद हो जाई हो। गलती भाई, हमका ई ना करे के चाहिए, हमका दोनों पार्टी का बुलाए के सुलह लगवाए दिए के चाहिए। हाँ, सुलह लगवाए दिए के चाहिए। उनका कह दिए के चाहिए कि तुहू आपन भूल स्वीकार करो और तुहू आपन भूल स्वीकार करो। हमहू कह डारे वही में कि जाओ इनहू लिखाई दियो। वाह सोच, हमरो तोरो बिगाड़ हो जाए, हम इनसे बिगाड़ कर लेबे हो। देखे रहो कोई और सलाहकार ना मिल जाए, हमार तो आँख खोल दिहो, एक एक मने एक आँख ना खोल पाई हो। और कौनो न कौनो सलाहकार मिल जइहैं, इनका पहुँचा दिया है वहाँ तक। ना वहका मिटाऊ, ना अपनक मिटाऊ, और ना गाँव समाज का मिटाऊ। बर्बाद न करो। जाओ हो लुटावन भाई, जाओ, जाओ, जहाँ जात रहो, जहाँ जाओ। अरे सभे एक रहा हो, यक्के गाँव घर मा पैदा भे हो, ओके बाद मिटे के सोचत हो और मिटावे के सोचत हो, का होई, खपरी लगाई लियो। जाओ फिर, जाओ, जाओ। जाइत है, खपरी लगाई लियो।